अच्छा देख लिया बेटवा, लड़की पसंद बा? हाँ पापा, लड़की तो हमें पसंद बा। हमरे लड़िका का और हमका आपके लड़की बहुत पसंद बा। माई, उनहू से पूछ लिया हम, उनका पसंद है कि नाहीं। हाँ भाई, आपस में अपने लड़की से पूछ लिए, लड़का पसंद बा कि नाहीं। बताइ दिया बहिनी। हाँ भौजी, हमहू पसंद है। हमरे लड़की का आपका लड़का पसंद बा बहिनी, आपो सबका हमार लड़की पसंद बा, तो रिश्ता जान लिया पक्का समझा। हमरो तरफ से रिश्ता पक्का बा। देखा बहिनी, लड़की लड़का तो पसंद कइ लिहे हैं, लेकिन कौनो मांग जांची हुए, कुछ लेन देन का बात करे के हुए तो उहो यही लागे कइ लिया। हाँ भाई, जौन कहे के होए यही लागे मुँह पर कह दिया, नाहीं बाद मा उ कहवलिया ना होए कि एका नाहीं दिहिन, ओका नाहीं दिहिन। नाहीं बहिनी, लेन देन कुछ नाहीं ना, मैं सब दहेज के लालची नाहीं है। ई बा कि जौन आटे जुरे आप सब देइहैं और जौन हमरे आटे जुरे हमहू दियबै। चला फिर बहिनी, तब रिश्ता जान लिया पक्का बा। चला फिर बहिनी, अब हमरे सब चलत हई। अब अगुआ से कहि के पंडित जी से अपन पत्रा उत्रा बिचरवाइ लिया जाए, हमहू पत्रा बिचरवाइ लेबे, गन्ना वन्ना बैठवाइ लेब, तो जइहा के दिन बार परे, तइहा बियाहे के डेट रख दिया जाए। कौनो बात नहीं ना बहिनी, आप सब जौने दिन का डेट रखिहैं, हमरे सब मान लेबै। खुश रहा बिटिया, आ जल्दी से हमरे घरे दुलहिन बन के आवा। चला फिर बहिनी, हमरे सब चलत हई, अपन आपो सब शादी की तैयारी करे, हमरे सब जाए तैयारी करी। ठीक बा बहिन जी, नमस्ते। नमस्ते समधी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे नंदुआई जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ए ननद रानी, लड़िका तुहे पसंद बा ना? अगर कौनो बात तोहरे मन मा हुए, तो उहो बताइ दिया। बाद मा ई ना कही कि हमरे घरे वाले जबरदस्ती बियाह कइ दिहिन। अरे नाहीं भौजी, ऐसन बात नाहीं ना। अब आप सब जहाँ करिहैं तहाँ नीके देख के करिहैं ना। हमका पसंद है। चला दुलहिन, जब बिटिया के हमरे लड़िका पसंद बा, तो जान लिया हमहू पसंद बाटे। जहाँ बिटिया के हमरे खुशी बा, वहीं हमहू खुश हई। अरे अम्मा, खुशी के बात ही बाटे, लावा लड्डुइया बाटा, खावा जाए। और का जीजी, खुशी के बात या मुँह मीठा होइन जाए। हाँ, हाँ, काहे नाहीं खातू ना मिठाई? सब कुछ तो बढ़िया होइगा दुलहिन, लेकिन का होइगा अम्मा, काहे गुस्साए गयू? अरे गुस्साई काहे ना बड़की दुलहिन, बतावा, अका घुघुट्टाही हम नेवता भेजवाए रहन, बलुआए रहन है कि चली आयु। बतावा ले, उनका एतनो जिम्मेदारी नाहीं बनते कि उनके नंद के देखवाई रही तो चली आई हुए तीन तीन चीज। यही के मारे उनका हम एक दिन पहिले जनवाए दे रहन, बलौआ पठवाए दे रहन कि चली आई है, तब ना आई। एतना उनके घमंड होई गवा बा, बड़ी घमंड में चूर होई गए हैं। अरे आई गए होतिन दुआरवा पे, ना कुछ करतिन धरतिन, कम से कम 2-4 मिनट बैठी रहतिन। ए अम्मा, वो भौजी के बारे में बात कइ के दिमाग ना डिस्टर्ब करा जानियो, वो तो शुरुए से वैसे है, ना का चढ़ी। जब हमका देख के वैसे में जरती रहथिन, तो का वो हमरे देखाई में है। अरे अम्मा, जब कलिहा गई रहन बलावे, कहन कि छोटका चली आऊ, बच्चे के देखाई बा। अजिया जवन जवाब दिहिसी, जवन जवाब दिहिसी अम्मा कि पूछा ना, उनका ससुरे वाले सब काटा थे, उनके नैहरन वाले उनके कामे आई है। हाँ, हाँ, देखी थे उनके नैहरे वाले केतना दिन ले उनके कामे आवा थे। जानत है उनका चालाकिया, जौन वो चालाकी लगाए हैं, लेकिन उनका चालाकी चले थोड़ा भी अब हम। खाली हिसवै लिए एक ताई जी हैं, लेन देन करे ताई उनका नानी मारी जात ही। आज जाई थी हम संझा को उनके घरे, जा कह देबे, 2 लाख रुपया तू लगावा और 2 लाख रुपया बड़कनू लगावे, और जौन हम अपने लगे धरे हई, अपन वो हमक लाग जाए। फिर बिटिया के बियाह करत हई, सब सामान दिए ताई रुपया लागे ना, 5-6 लाख से कम लागे? हाँ अम्मा, उ तो लगबे करे। अरे खवाए पियाए में खर्चा लागे, और टेंट सेंट में खर्चा लागे, और अइहैं खाना बनाए वाले, बाकी दहेजे के सामान जवन लिए दिए क होए, वहू में तो रुपया लागे। बेड लिए के परे, बक्सा लिए के परे, अलमारी, फ्रिज, कूलर, सोफा, कुल तो लइके दिए इनका भाई। हाँ, तब जाई थी संझा को उनके घरे, कह दिए लगावत जाए अपन, 2 लाख रुपया वही लगावे, 2 लाख रुपया बड़कनू लगावे, दोनों जने मिलजुल के अपन करत जाए। का उनका जिम्मेदारी नाय हुआ थे? पैसा कौड़ी तो गवत तेल लगावा अम्मा। आखिर चार ठो नात बात दुआरे मोहरे आए के बटुरा रहे, तब तो उनका आवे के रहा है। फिर दुई पतोह हईन घर में अम्मा, तो हियाँ होतिन तो चार मनई देखते ना कि हाँ, दोनों पतोह मौजूद ही है। चार मनई अब का सोचिहैं कि बतावा ले, वो देखा इनके घरे जैसे मनई ना आए हैं। चला छोड़ा हटावा भौजी, तू का जनी का उनका टेंशन लेके बैठी गई। जनती नहीं हो उनका आदतिया, वे सदा के वैसे हैं, सुधरे वाली नहीं है। अच्छा चला दुलहिन, जौन सर सामान आए बाटे ले जा, धइ लिया जा, और अब्बे हम संझा जाई थी उनके घरे। खाते ना आए हो कल्लू के बापा, का बा तू मुँह फुलाए बैठा है? बताया। बतावा मलकिन, गाँव के मनई आए हमसे बताइन कि आज तोहरे बहिन के देखवारी रही। आए, ना माई एक्को दाईं आए कहिस, ना भैया आए कहिन, ना भौजी आए कहिन। का ऊ हमार बहिन न हुए, हम ओकर भाई न हुई? मानत हई अलगे हई, त का शादी बियाह परे, देखाई सुनाई परे, तब न बलइहैं? मानत हई भैया नाय कहिन, भौजी नाय कहिन, वो सब पटीदार हुए, त का माई नाय एक आखर कहि सकत रही ही कि भैया हो, सब जने चला आया, आज तोहरे बहिनिया के देखवारी बाय? खाली तू ही आपन आपन केहे रहत हा, बाकी तोहरे घरा वाले तुमका हमका आपन नाय समझते, तबे त नाय आई के जनाइन ही। मानत हई तू नाय रहा घरा, लेकिन हम त रहबे किहन है। लेकिन जब कहे मजाल हुए कि बुढ़िया एक्को दाईं आए कहे हुए, नाय तोहर भौजी आए एक्को दाईं कहे हुए कि छोटका चली आए। यही से त कही थी कल्लू के बप्पा, हमार या तोहार ओए घर में कौनो इज्जत ही नाय ना। खाली रुपया मांगत रहे ना, तो अब्बे आए गई है बुढ़ंचा मांगे। एक्को दाईं ना बुढ़ंचा आई कहे, और ना तोहार भौजाई आई, और ना ननद रानी आई कि भौजी हो आज हमार देखवारी बाटे चली आई। फिर का हम ना हुए वनके भौजाई, हमका बताए होतिन त हम ना जाइत? चला जाए दिया, जवन करत हैं सब जने कइ लिए। अब जब कहियो बात परे ना, तब वही लागे हमहू जवाब दियब। बेटउआ, ए बेटउआ, छोटका ना। अरे बापा रे बापा, बुढ़ंची कब आई गए? कहूँ हमार कुल बतिया सुनि तौ ना लिहिस। अगर हमरे मनसेधुआ से बताए दे बहिनी, यही हमार मनसेधुआ बैठा बा, अब्बे हमका लतना मुकना धइके गांज दे। छोटका ना? हाँ, का बा अम्मा? आवा बैठा। बुढ़ंचा पैसे मांगे आए होइहैं, बिटिया के बियाहे की ताईं। का बा खात हा बेटवा? अरे अम्मा, घर मा साग सब्जी कुछ हइये नाहीं रहा, इहे खिचड़ी उचड़ी बनाई रही, त उहे बैठा रहन खाए। अरे तो बेटवा, वही घरे से मंगाई लिहे होते साग सब्जी, पठाई दिया करा लड़िकन का, चला जा करे, ले आवा करे। वहाँ तो कुल चीज बनते रहत है संझा सबेरे। आखिर वहाँ तो तोहरे घर हुए, वहू घरे तिनची घूम टहरी आवा करा बेटवा, आखिर वहाँ तो तोहरे घर हुए। हाँ, हाँ, हम जानत हई केतना हमरे हुए। बतावा, पूरी घरे बहिन के देखवाई कइ लियत गया, कुल कइ लियत गया, न एको आखर हमका बताउब जरूरी समझा, न हमरे मेहरारू के बताउब जरूरी समझा। अरे बाप रे बाप, ये तो बताई दिहिन, ऐसा न हुए हमार पोलिया खुली जाए। हे भगवान, बचाई लिया कौनो खान हमका। का कहे बेटवा, नाय बताए रहन है? अरे बड़की पतोहिया हमार साफ साफ तोहरे मेहरारू से कहि के गई रही ही कि छोटका चली आयु सबेरहिन से, हियाँ चाह पकौड़ी बने, अपन लड़िकन के लेहे आयु, यही सब जने खात पियत जाया और खाना पीना बनावत जाया, यही खाया पिया, यही रहे सब जने। पूछ ले अपनी मेहरी से, कहि के गई रही कि नाय कहि के गई रही? अरे बूढ़ा, काहे झूठ बोलत हया? बुढ़ाई दाईं तुहे मरे के बा, तब झूठ बोले से नाय बाजे आवत हया। एक्को दाईं न तोहार पतोहिया आई रही कुछ कहे, और न तू आई रही कहे। हमरे सबका कुछ पता बाय नाय, कि हमरे सबका जनावे नाय आई रहा। सुन लिहो माई, आखिर का हमार मेहररुआ झूठ बोले? का हमार मेहररुआ नाय चाहत बिया कि देवरान जेठान नंद सब जनी मिलजुल के रही? लेकिन तोहरे कुल घरे खुराफात मचाए रहा था। एक ठो हमार बहिन बाटे, काल ही आई रही, लेकिन एको आखर कहिस नाय है कि भैया हमार देखवाई बाटे, ना अपने भौजाई से कहिस, ना तुही सब जने हमका बताया, ना हमरे मेहरारू बताया। झूठे मूठ कहिया आए है, उ बात ही बनावे। ओ माई, दुई मुँहा साँप है, दुई मुँहा साँप, दुई अँखी तय करा थी। बड़की पतोही के बहुत मानत जानत हो और छोटकी पतोह कुछो ना मनतू जनतू। दुई आँखी करत हू माई, तू दुई आँखी करत हू। चल ठीक बा बेटवा, तोरे आँखी त तोरे मेहरिया के नाव के पट्टी बंधी गई बा, तैका कुछ देखात सुनात नाई ना। तैका खाली अपने मेहरिया के बात माने के बा त मान। जवन तोर मेहरी कहि दे उहे त सही सही माने, हमरे सबके बात ही ना माने। और सुन, हमरे बाती के तोरे ना विश्वास बा त अपने भौजी से पूछ लिहे जाए के, आए रही कहे तोरे मेहरी का कि ना आए रही कहे। अब भौजी से का पूछे जाई? भौजी झूठ बोल दिए तो उनके कौनो विश्वास बा? नहीं, नहीं, ना तो हमरे ऊपर विश्वास करे, ना अपने भाई पे, ना भौजाई पे, खाली तो अपने मेहरी के बाती विश्वास करे। तहिका हमार बाती नाय माने के बा, अपने भौजाई के बाती नाय माने के बा, तो फिर मान अपने वही मेहरी के घुघुट्टाही के बाती, वही के गुलाम बन के रहो। हे बूढ़ा, तनी जबनिया संभार के बोली हमरे मनसेधू से, हाँ, बताइ दिया था। हे घुघुट्टा हो, तोहार मनसेधू बाद में हुए, सबसे पहले हमार बेटवा हुए, समझ गयू? एका कहे के हमार पूरा अधिकार बा, हमार हक बा। अच्छा चल ठीक बा, कुल छोड़, हम तैका बताइ दिया था बेटवा। मूसेपुर में तोहरे बहिन के बियाह देखा बा, वही होए। एक दाईं तुहू चला जाया, अपन देख सुनि आया। अब बाकी हम ई कहे आए है बेटवा कि तोहरे बहिन के शादी होती बा, तो 2 लाख रुपया तू जुहाई के दिया, 2 लाख रुपया बड़कनू दिया है, और लाख 2 लाख जौन हमरे लगे धरी बा, ओका हम लगाई दिया। बियाह में 5-6 लाख रुपया लागे, अब अपन दोनों जने मिलजुल के अपन करत जा। चाहे जहाँ से जुहावा जुगतावा भैया, अपन 2 लाख रुपया के व्यवस्था करा और करत जा बहिन के बियाह। हाँ, बूढ़ा, सीधा पॉइंट पे। अरे बूढ़ा, पहिलवा सीधे सीधे इहे बतिया कहि देहे होतू। का करे एतना बाती बतंगड़ बनावे जरूरत परत? हमका पता रही, हमें पता रही, हम जानते रहन बुढ़च्चा खाली पैसा मांगे आए हैं। हाँ, जैसे लागत बा हमरे घर में पियड़ा लाग बाटे, हिलाए के धई दिया, बटोर के दई दिया इनका, लइ जा बिटिया के बियाह करा। अच्छा चल ठीक बा माई, बहिन हुए हमरो, बियाह शादी परा बा तो पैसा कौड़ी जुहाक दिए इनका परे। अच्छा ई बताओ, कई तारीख का परा बा बियाहवा? बियाह भैया वही फरवरी में बाटे, 18 तारीख का। पंडित गन्ना वन्ना बिचारिन, अपन पतरा उतरा देखिन, कहिन 18 तारीख का मुहूर्त ठीक बाटे, तो 18 तारीख का धरवाई देहे है बियाह। अच्छा चल ठीक बा माई, फिर हम 2 लाख रुपया दियब। भगवती का लूटू उछिन्नी गाड़ू, अपने माई कहे माई के, मरिहे हमका बर्बाद कई देई है। चले 2 लाख रुपया कर्जा लइ लिए, ओकरे बाद हर महीना जितना कमाए, कुल वही कर्जे में चला जाए, कुल कर्जे चली हम भरी, हमार लड़के बच्चे हम भूखन मरी। सुना बेटवा, आजै से यही लागे से हम बताए दिया थई कि 18 तारीख के बियाह बाटे, अब ओकरे 3-4 दिन पहिले से सब जने आवत जाया, आपन करत जाया, खात जाया और रहत जाया। अपने मेहरारू के 10-15 दिन के पहिले से पठाई दिया किहा, चली अइहे, गोहूँ चाउर आपन बनवाए लिया करिहे, पछरुआए लेइहे सरसा वरसा। और तेलवाई से लइके, तेलवाई का, भतवानी का, बराती के दिन और विदाई, और ओकरे दूसरे दिन तक ले वहीं रहे के बा सब जने का, वहीं बनावे के बा, खाए के बा और वहीं करे के बा। आजे से हम बताए दिया थई, बाद में ई ना कहत जाए कि माई नाय बताई, भौजी नाय बताई, भैया नाय बताई, ये नाय बताई, वही नाय बताई। ठीक बा छोटका, सब बताए दिहे है, अपने हिसाब से कर्या। तोहरा बहिन हुए, तोहरा जिम्मेदारी बनात है। चला भैया, अब कुल हम बताए दिहे है फरियाई के, अब हम जात है। दहिजरा के पुतऊ खिचड़ी लेहे बैठा है, ढकियलत है, लेकिन एक्का आखर नाय कहिन उछिन्नी गाड़ू, आए है माई, तो हने ले तहूँ खाई ले। ना तो एकर मेहरी एक्को दाई पूछिस घुघुट्टाही भतार काटी। दुई का दूना वैसे है, चापर नासी। देख लिहा तोहार माई कवन मेर चार बाती सुनाई के गई, कहाँ से लउबा 2 लाख रुपया? अरे चाहे जहाँ से लाई मालकिन, अब बहिन के बियाह परा बा, तो 2 लाख रुपया तो दियइन के परे। अपन अपने यार दोस्त से लइ लियब, यार बाहर से मांग लियब, अपन दइ दियब 2 लाख, ओकरे बाद धीरे धीरे अपन भरा करब। अरे जब बड़का भैया 2 लाख रुपया दियत है, तो हमहू के 2 लाख दिए के परे ना। बाकी जौन घटत बढ़त बा, तौन अम्मा लगौतीन बा अपने लगा से, तो कवन दिक्कत ही बा है? आखिर हिस्सा बखरा सब जने बराबर ही लिया थई, तो फर्जवा तो बराबर अदा करे के परे। हाँ, हाँ, 2 लाख रुपया तू कर्जा लइ लिया और कर्जा लइके दइ दिया, वही बियाह करे, और बिहान से तू खाया माटी, दूर बैठ के भुकाया। चला 2 लाख रुपया कर्जा लइके बैठा, जितना कमा सब वही कर्जे भरम चला जाए। और जौन चार ठो पैदा किहे है, वह कुल चला जाए चूल्ही भार में, वह सब माटी भुकइहैं। माटी काहे खइहैं? आखिर बहिन हुए, शादी हुए बियाह के, तो कुछ जिम्मेदारी हमहू के उठावे के परे कि ना उठावे के परी? जैसे नीके बेकारे खर्चा पानी चलत बा, वैसे चले धीरे धीरे। तुका ज्यादा टेंशन लिए के जरूरत ही नाहीं ना, समझियो? अब मुंह बंद करके थोड़ी देर बैठी रहा, हमका खाई लिया दिया, काम करके आई, हमरे थका लाग गया, खाई पी के चली आराम करी। यहाँ बैठ के हमका भाषण ना सुनावा। हम खाई लिहन, और तुहू खाई पी लिया, चुपाई मार के शांति से सोवा, ज्यादा टेंशन लिए के जरूरत ही नाहीं ना। जात हई हम सोवे। ए मनसेधू के हम काव करी, ये उछिन्नी गाड़ा हमका बर्बाद कइके तब्बे छोड़े। वो तो कहाँ हम अपने जबरदस्ती अलगे होई गए, ना वही अपने माई दादा भाई भौजाई में और ये घुसरा रहे उछिन्नी गाड़ू, और कुल घरे बर्बाद कइके धई दिए। ये उछिन्नी गाड़ू तो बर्बाद करे पे लाग है, लागत बा हमहिन का कुछ उपाय करे के परे। हाँ, हमहिन कौनो गेम खेलब तबे ठिकाए। बन्नो तेरी अखिया सुरमेदानी, बन्नो तेरी अखिया सुरमेदानी, बन्नो तेरा मुखड़ा लाख का है, बन्नो तेरा टीका है हजारी। बन्नो तेरा मुखड़ा लाख का है, बन्नो तेरा टीका है हजारी। बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी, बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी। अरे ननद रानी, काहे रोवत हयो? रोवा ना सखी, 3 दिन की ताई जात हई, तब के फिर चली अउबू। और का सखी, हमरे सब आउब तुहका या नहीं। अरे बिट्टी, अबहीं तो तुहका खाली तैयार ही करा जात बा, अबहीं से तू रोवे लगबू, तो सब मेकअप वेकअप खराब होइ जाए। रोवा ना बिट्टी, अबहीं से रोवे तू शुरू कइ देहे हई, विदाई होए लागे तबले तू रोबे करबू, तोहार मूड़ पिराए लागे। जिनी रोवा, सब ससुरे जात है। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का है अम्मा, बड़ी परेशान लागत है? अरे दुलहिन, परेशानी वाली बतिये होई गई बा। का होई गई अम्मा? ए बड़की दुलहिन, जौन दहेज में सामान दिए के रहा, बक्सा, अलमारी, बेड सेड, कुल के बयाना बट्टा त दिया रहा, और कहे रहन कि फिर पूरा पैसा जमा कइके वही लागे ले अउबे। और छोटकनू अबहीं पैसा वही नाई दिहिन, विदाई के टाइम होए वाला बाटे, कैसे सर सामान आए? हाँ अम्मा, अबहीं छोटकनू पैसा वही नाई दिहिन। कहाँ दिहिन? कहे रहे कि 2 लाख रुपया हम दियबे। आ देखा, आज बियाह होइगा, विदाई के टाइम होत बा, अबहीं ले 2 लाख रुपया नाई दिहिन वे। बड़कनू 2 लाख रुपया देहे रहे, तब हम के गाड़ी खरीद के आए बाटे, एक ठो अंगूठी लेहे हैं, सीकड़ी लेहे हैं। और हमरे खाता में जौन पेंशनी वेंशनी पैसा आए रहा, 1-1.5 लाख बटुरा रहा, वका कुल निकारे रहन, तब आपन जौन बयाना बट्टा दिए के रहा, वका दिया गा रहा। और खवाई पिए में जौन सर सामान लाग, वका कुल व्यवस्था कई गई रही, कपड़ा लत्ता खरीदा रहा। अब वही 2 लाख के आशा रही, कहन 2 लाख दे दइहैं, तब आपन बेड, अलमारी, बक्सा, फ्रिज फ्रीज जौन कुल सामान बुक करे है, ले अउबे, और सबेरा बिदैया टाइम ये पहुँच जाए। और अबहीं ले पैसा भाई नाई दिहिन हमार बेटउआ, का होए दुलहिन, अब तो इज्जत चली जाए। हे अम्मा, तू परेशान ना हुआ, हम छोटकनी के लगे फोन कइके बुलावत हई, उनसे पूछा, जब कहे रहे पैसा दिए का, तो काहे नाई दिहिन? ठीक भा, लगाओ फोनवा। हेलो, हाँ छोटकनू, ए भैया तनी भीतरिया आवा त, अम्मा बुलावत हई। अच्छा ठीक बा भौजी, रखा फोन, हम आवत हई। फोनवा कई दिहन अम्मा, अब्बे आवत है। माई, ए माई। का भैया? अरे माई, अच्छे से शादी बियाह सब संपन्न होइगा, विदाई के टाइम होत बा, और दहेज वाला सब सामान कहाँ बाटे? बेडा, बक्सवा, अलमारिया, फ्रिज, कूलर कुल बुक बाटे। छोटकनू कहाँ गए? पैसवा दिए, जाई ला आई। अरे बेटा, वही के मारा तो हमहू परेशान हई। यही के मारा काल्हे बताए दिहे रहन है कि भैया पैसा समय से दे दिहा, ताकि सर सामान समय पे आई जाए। लेकिन का जानी का भा भैया, पैसवा ही नाई दिहिस। आही रे मोरी मैया, बारात दुआरे खड़ी बा, विदाई के समय होई के बा, और ये छोटकनू तो गजब धोखा दिहिन। का बात बा अम्मा, काहे तैं बलवाई हो? विदाई के समय होत बा माई, तनी जल्दी कर, मैं सब जल्दी आना है। अरे बेटवा, कैसे विदाई करी? अबहीं न बेड I बा, न बक्सा आई बा, न अलमारी आई बा, न फ्रिज कूलर, कौनो सामान आई नाई ना। सब बयाना बट्टा दई के बुक किहे रहन, कहन पैसवा दई दिया बा त हम मंगाई लिया बा। अबहीं ले तू पैसवा ही नाई दिहा। अरे माई, पैसवा त हम कलिहे भेजवाई दिहन है। का भा माई, पैसवा नाई मिलत है का, का? अरे बेटवा, पैसवा देहे होते तो सामानवा हम मंगवाई न लेहे होइत। हमरे हाथे पैसा ही ना आवा। अरे माई, हम तो तोरे छोटकी पतोहिया क हथवा कलिहे पैसवा भेजवाई दिहन है, दिहिस नाई तही का? अरे वह खड़ी तो बा हमार छोटकी पतोहिया, पूछते नाई कब हमका पैसा दिहिसी? का रे मलकिनिया, 2 लाख रुपया तहिका दिहन कलिहा सूटकेसवा बंद कई के, कहन ले जा माई के दे आओ, काव के है तै पैसवा? फिर माई को नाई देहे पैसवा, और हमहू को नाई देहे, तो काव के है पैसवा, तो केका दे देहे? ए, हमका चिल्लाया ना, जाने कि नहीं? कहे रहा है कि बिट्टी के बियाह परे तो तोहरी ताई सोने का हार गढ़ाई दिया भाई। बिट्टी के बियाह में तू खुदे 2 लाख रुपया अपने माई के दिया चला रहा। से ढेर पवारा ना गाओ, ई बताओ पैसवा ते काव के है 2 लाख रुपया? लाओ, लाओ, निकाल पैसा दे, कहाँ धरे है पैसा? कैसे पैसा? हम 2 लाख का हार खरीद ली हम। अरे बप्पा रे बप्पा, जा हरामजादा, हियाँ बारात दुआरे खड़ी बा, और विदाई टाइम होत बा, और तू गयो 2 लाख रुपया का हार खरीद लायो। हमरे बहिन के दहेज के पैसा रहा है, ओकर तू गयो हार ले ली हो बनी तो। नकिया कटाई लिए बे है हमरे सबके का? हे, नकिया कटे चाहे तोहर जिभिया कटे, हमसे ना मतलब बा, जाने। जब कहत रहन हमरी ताई हार ले दिया तो लेबे नहीं किया, तो गए हम खरीद लिहन। अरे छोटका, तुहे ऐसा नहीं करे के रहा है। अरे बाद में ले लिया तू बहिनी, का तुहे हार खरीदे के ताई और समय नहीं आवत? यही बिहाव में तुहे हंगामा मचावे के जरूरी रहा? बाद में इनके उछिन्नी गाड़ू जुहाबे न करत हमरी ताई। उ तो कहा बहिन के बियाह के बहाना यहर वहर से कर्जा उधार लेके 2 लाख बटोरे रहे, उहो आए गए हमरे हाथे में, वही मारा गन चटपट हम हार खरीद लिहन। अब काव करी, तोहरे सहूरत तो हमार इहे मन कहत बा ना कि उठाई लाठी और यही तुहका तूर तार के बैठाई दी। हरामजादा, हमारी इज्जत लिए अब तू उतरी आई गए है यो। ए मच्छरा उछिन्नी गाड़ू, हमका ज्यादा तउआया ना, हाँ, बताइ दिया थई। अब मारे वारे के धमकी हमका ना दिहा, यही मारे हम पुलिस पहिले बुलाइ लिए है। जा देखा दुआरे पुलिस खड़ी बा। भगवान, अब का होए? अरे राम हो, अब तो हमार नकिया कटि जाए, इज्जतिया हमार चली जाए भैया। हे भगवान, अब का होए? ई तो एन टाइम पे हमार देवरनिया गजब धोखा किहिस। अब तो हमरे पूरे परिवार के इज्जत जाए वाली बा। अब लागत बा हमहिन का कुछ करे के पड़ी। ई तो हम जानत रहन कि चुंगली लगाए के यहर वहर बात कई के हमरे परिवार से हमका तय अलग कई दिहे। तबो हम कुछ बोलत नाय रहन, हम कहन चला जौने में खुश रहे वही में भले बाटे। लेकिन तय इतनी कुतिया है, इतना तय गिर सकत है, यका हम नाय सोचे रहन। आज से तय हमारी नजर में एकदम गिर गई, नफरत होइ गई तही से हमका नफरत। हे मन कहत बा ना, तुहे ऊ मार मारी, ऊ मार मारी कि तोहार एकदम चेहरा न पहचान मिले। रह दिया भैया, हमरे बियाहे जाती मारा गरियावा न केहू का। हमरे ससुरारी वाले समझदार हैं, हम अपने ससुरारी सबसे फोन करके बताए दिया भाई, वे सब समझ जाई है। का होए भैया, अब हमार बिटिया ऐसे छूछे विदा होए? नाही अम्मा, तू रोवा ना, हम अपने नंद के विदाई ऐसे छूछे थोड़ा होए दिया। ये अम्मा, लिया हमरे बियाहे के कुल गहना, कुछ ना तो 3-4 लाख का तो होबे करे। ले जाए का अम्मा, चाहे बेच लिहो और चाहे गिरवी रखी दिहो। और जाए के हमरे नंद के जितना दहेज के सामान बा, सब लेके आवा और बढ़िया धूमधाम से हमरे नंद के विदाई करा। अरे मलकिन, ई का कहती है? ई आपन कुल गहनवा दई दियाबू? कौनो बात ना ना झिनकू बप्पा, गहना बाटे तो हम फिर बनवाई लेबै, लेकिन अगर हमरे परिवार का इज्जत चली जाए आज, तो इज्जत दोबारा ना लौटाए लौटे। जुग जुग जिया हमार पतोहू, भगवान तुहका सुखी रखे। सीखा हरामजादा, हमरे भौजी से कुछ सीखा। एक ठी हमार भौजी हैं कि अपने घर का इज्जत बचावे के ताईं अपन गहना तक बेच देती हैं, और एक ठू तू है हरामजादा, अपन शौक पूरा करे के ताईं आज हमरे कुल घरन का इज्जत ले लेती। अब इतना ना तोहरे समझदारी बाटे, हमरे बहिन के दहेजे के पैसा लेके तू गयू, गहना खरीद लियो, अपनी ताईं हार खरीद लियो। तोहरी ताईं परिवार ना कुछ बा, खाली तोहर शौकिए सबसे ज्यादा बा। अच्छा चुप रहा भैया, बवाल ना करा, जेकरे जेतनी समझ बा उहे उ ओतने करे। ये गहना लेके जात जा, और सोनार खिया गिरवी धई दिया जाए, और पैसा लेके बढ़िया कुल सामान लदाए के लेके आवा, धूमधाम से नंद के विदाई करा। तो भैया बहनी लोग, अपने गांव समाज में ऐसन बहुत जनी बहनी लोग हुआ थी कि जवन नंद के बियाहे में यही मेर चालाकी करा थी, लेकिन बहनी एस करे के नाय चाही। बाकी बहनी वीडियो आप सबका कैसन लग कमेंट में लिख के जरूर बतावत जाए।